वीडियो को एंड तक देखिएगा, बहुत मजा आएगा। कौनो को फोन आवा हो। बाबू, हेलो। बाबू। हाँ? आज हम घर पे अकेले आएंगे, सब जने दिवाली की शॉपिंग करन गए, अब तुम जल्दी आ जाओ घरे। देखिए, लड़की ने देवेंद्र, किधर जा रहा है? बुला लिया है। अरे, जा रहा है हम कछु काम से। काम करना हो तो अच्छे से करो, नहीं हम पैसा नहीं दें। अरे नहीं दीजियो, तुम्हारे पैसन के भूखे हैंगे का हम, दूसरा काम देख ले। कितना छिछोरा इंसान है। भाई साहब। बताओ भैया। पाउच दे दियो। कौन सा पाउच? अरे यार, तुम पन्नी दे दियो। मांग रहा है। ऐसी खाओ यार। उसको समझ में नहीं आ रहा कौन सा पाउच देना है। जब वाली पन्नी नहीं चाहिए यार। तो कौन सी पन्नी चाहिए? वो चाहिए रबड़ वाली, लंबी पन्नी, ऐसे रबड़ वाली। ठीक है भाई साहब, दे रहा है। हाँ, जो चाहिए तो। समझ गया। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। बेबी, हम आ गए। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। लो, माँ भी आ गई। बेबी, हमें लग रहा मम्मी आ गई। छुपो जल्दी। कौन छुपे? अंदर जाओ, छुपो जल्दी, कितना देखो जाओ। बेटा, इतनी देर काहे लगाई दे गेट खोलवे में? अरे मम्मी, हम बर्तन धो रहे थे, ज्यादा देर लग गई। ठीक है, समझ गया। लेकिन एक सेकंड। ले आओ पन्नी, हम ले लेवे। अरे बेटा, भीतर को है एगो? अरे मम्मी, काम वालो है, नौकर। लो, उसको तो नौकर बना दिया। सफाई करा ना दिवाली की। आ बेटा, वो तो कछु काम नहीं, आओ, हम काम हम बताओ, मैं तुम्हें, ले आओ। भारी मिस्टेक हो गया सर। जाओ, पोछा लगाओ, देखो कितनी गंदगी पड़ी है, सब सफाई करो। अबे साले। अच्छे से।